आप सब देखत हैं खुशबू अवधी ऑफिशियल। और लेडीज लोग अपन गणेश उत्सव मा हल्दी कुमकुम मा पता ना का का यहाँ के रीत रिवाज बा। हमार घर ही खुशबू और कुर्सी वाला कोनो खेल होए लेडीज लोगन के। इनका देखेन हम वीडियो, बड़ा इंटरेस्टेड लाग हमें। तो कुर्सी अब जे बैठ ना पाओ तो आउट हो जात, गेम से बाहर हो जात। अब एमा उ सब खेलत हैं, धीरे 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 सब देखा घूमत हैं। और जेकर नंबर आई जाए, बैठ जाए। वह भाई बैठे के कोशिश की, लेकिन वो ऑर्डर ना रहा बैठे के, शायद बतावत हन कि अब बैठिया। गाना बाजत रहत है, बीचवा में बंद कर देते हैं। अच्छा। एक बैग। हाँ, हाँ। तो जेके जैसे जहाँ जे पहुँचा रहत, वहीं बंद करके अपन बैठे के कोशिश करत है। मतलब गाना बंद होए तो बैठे के बा। हाँ। अच्छा, हमरे सब एक वॉल्यूम ऐसे धीमा कर दे, मतलब जीरो कर दें कि एमा उ कॉपीराइट आवे। देखा, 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 ये ना बैठ पाई। ना बैठ पाए, ये हार गए। गेम से बाहर हो गई। अब ये कुर्सी खाली बा, हरिया बा एकदम। अब वो यह झपटी, अब एक जनी और आउट भए हैं। हरदम एक आदमी बहरे हुए ना? हाँ। एक कुर्सी कम करत हन कि आदमी कम करत हन? आदमी ज्यादा करत हन, कुर्सी कम करत हन। जैसे 10 कुर्सी बा तो 12 मनई अरे नहीं, उठती ना है ये। और तीन ठी इनाम रखा रहा लास्ट में। एक ठी जीता है, एक ठी छोट गिफ्ट मिला, फिर बड़ा, एक ठी मीडियम, फिर इससे बड़ा मिला है। देखा ऐसे फिर चल सही, चलत रहिए, चलत रहिए। हम बहुत हार गए हैं। अरे, हमा कौन लाग रहा था, जीते के बड़ी तमन्नो ना रखे के चाहिए। हाँ, गिफ्ट मिला। प्रयत्न करे के चाहिए बस, गिफ्ट तो मिलबे करे जे जीते। जब हम जेंट्सो टहरत बा एक ठीक। तो का भवा, नहीं सबके फंक्शन में करावत रहे ना। तो उन्हों हुआं तो हमें बैठी हैं। वह ना, मैं कुर्सी सोच करत रहे ना, वो मन में बैठी है, वो बैठी है, कहाँ जाई मैं रहिए? वो कुर्सियाँ सही करते हैं। कितना देर में बैठावत है? 5-5 मिनट चलावत रहे, सबका योगा करावत रहे। मतलब जब एकदम उबियाई जात रही, चलत चलत, तब करत रही। जब थोड़ा ध्यान भटकत रहा होए कि अब बैठे ही है ना, 5-5 मिनट। और जितने ये सब बहरे खड़ी हैं, सब ये लोग सब खेले के ताईं तैयार हैं। दर्शक दीर्घा। सब देखे गए रहे, कुछ जनी खेलनी, कुछ जनी ना खेलनी। सब एक एक ठे गुलाब कटोरिया में लिए। अच्छा, गुलाब गुलाब मिला रहा। देखा जनी ऊपर से देखत की है। ये देखा, बैठा ही। अब वह निकल गई बहरे। अब ये हार गए। पीली साड़ी वाली ना, इनका ध्यान दूसरी ओर रहा है। जे कुर्सी के नजदीक चले। ना, ये सब धीरे धीरे चलते रही हैं। ना, जे कुर्सी के नजदीक चले, वह कर पाए। आखिरिया वाली आखिर में रही जात है कुर्सी। वाह। आखिरिया वही और यार बचत है। क्यों न क्यों तो ठीक बहरी होइगा। देखा नैना मैडम उनके चिल्लाती हैं वो। का कहत रही हैं? उठाओ, कहत रही फिर से। जौन सब बेईमानिया कइके बैठ लेत रही। जैसे बेईमानी मतलब? अब जैसे हम आगे जात है तो हम पीछे कुर्सी खाली, फिर पीछे मुड़ के बैठ ली, तो थोड़ो होए। हम बाहर से आई के तब बैठे के मिले। तो कुछ कुछ जनी ऐसे बैठ लेत रहे। हाँ, ज्यादा फुर्त हो जात ही। लेकिन ठीक बा, वैसे बा। अरे ठीक तो सब बा, जौन होत बा सब अच्छे होत बा। इस बीचवा में जौन इतना बड़ा गैपवा बा, ई झंझट वाला काम बा। बताओ, जैसे आगो जे रहे, वो अपने तुरंते बैठ ले, और जौन बीचवा में गैपवा रहे, वो गैपवा में कैसे मैनेज करिए? तो पीछे वाले ताक बैठिए। या देखा, ये जौन इतना बीचवा में गैप बा, ये ठीक ना, इनका फुर्ती से चले के चाही, लाल साड़ी वाली का। ना का? हिमांशु मम्मी चलते हैं। हिमांशु मम्मी कब निकली है? हमसे पहले गए, हमका बुलाए हैं। अच्छा, तो अबहीं तू ना आया है गेम में? देखे तू कितना जोर से चला था। हम ज्यादा जोर से ऐसे ना चली। वैसे तो बीमारी है तो का चल तू? झूठे तो हम हाली में। अब करे लागे से दोनों 12 बजे बुलाए रहे, 2 बजे गए, 2:30 बजे। दू दू दाँ बेचारे आए, बुलाए गए। हिमांशु मम्मी बुलाई हमके, भावे माँ तबीयत ना सही बा। ना ही खेले वेले के चाहिए, जाए के चाहिए। एमा कुल 5 मिनट में दुई दाँ बैठाई। तू कहा दिया 5 मिनट में बैठावत हैं, 5 मिनट में दुई दाँ बैठाए हैं। मानसी मम्मी तिरछे तिरछे कुर्सी लखत हैं, देखा भागिन। अब वह दू जनी रह गई। आवती हैं। अब वो बहरे हो गई। हाँ, तो वो चालू हो गई वो। अच्छा, राउंड बनत का, वहाँ सब जनी बदल गई का? नहीं। ये की बनवत रहा वीडियो ना? नहीं, नहीं। अच्छा। अच्छा, उनके घर एक तरफ से बनेला खड़ा होके। या हंसतिया है। ई कौनी मेल हंसतिया है? बीच में बंद कर दे रहे हैं गाना ना। कुछ ज्यादा मतलब परिश्रम करे है। हम सोचे बैठ ले। ना बैठ पाओ, पहले दाम निकल नहीं, पहले दाम ना तो बैठी तो है यार। बैठे, दो तीन दाम बैठे। ये बेचारा निकल गई। हिमांशु मम्मी आई का? हमें लागत अब के फेल हो गई। ये दो जनी हार गए। दू दू जनी हारे लाग है। चला भैया, परिश्रम पूरा भा इनके। अब तोहार परिश्रम देखे के बा, कितना देर चलत है। या देखा, ये समझावत है कुछ। हमें लागत जे माइक लेहे रहत ना, वो वही के समझे के चाही, समझावे के चाही। माइक वाले बोलत बोलत परेशान हो जात रहन, का करें बेचारे, तो बेचारे बोलत रहे। तो इन्हन के माइक दे दे के चाही बस। तो सब कुर्सी संवाचत रहे, मेहरारू के कुर्सी हाँ, नहीं माइक वाले उतना फुर्त ना है, हमें बतावा। माइक वाले मोट के हैं, धो धस के हमरे सब। फिर चला। तू कुर्सी ना लखत रहू। यहाँ बाहर देखत रहू, वाह, मेहररुआ चल पर यहाँ के ना। ना? तो कुर्सी देखे के चाही। नाना कुछ बोलत रही है, देखी का बोलती है। ज्यादा बाद में देखा हम। अंगूरी ला तुम्हें दिखाई है। ए, फिर बैठ गयो। मिल गया जगह ना, बैठ काहे खड़ी है? उन्हों को मिली कुर्सी के नहीं, फिर हार गए। तो एक दिन सर्वे करी है। अब एक जनी, दू जनी है ये बल्कि। अच्छा, मने हारत हैं तो मतलब मने बढ़ावत हैं। हाँ। तो काटती। हाँ, फोन आई रहा, काट दे। तब मतलब ये सब ऐसे चलावत रहा तोरे सबका है, गोल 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 गोल। अच्छा, का का होत है प्रोग्राम में? तब तक इहो बतावत रहा सबका। मान ला तो गेम आटे, और का का भा रहा? हल्दी कुमकुम का टीका लाग रहा। एक एक ठे पलेटी मिली रही। एक एक ठे गुलाब मिला रहा, रामदाना, इलायची दाना मिला रहा। इतना बड़ा हमरा सबका गिफ्ट मिली रही। तब हम फिर बैठे के पाई गए तू। वह हम देखैया कि तोका भारी होए। बहुत देर बाद हारी है। अगर हमार तबीयत सही हो तो हम अबकी हारित ना, कि हम सीख गए रहे एक बारे में। अच्छा। तो कैसे मालूम चले के जीता? लास्ट में बने है जे जीता रहे, जे जीती रही इन मुसलमान में जौन है। ना, जैसे कैसे मालूम चले के जीता है? भिड़िया तो बढ़ावत जाता है वहीं। नहीं तो लास्ट में एक कुर्सी धरे हैं, तीन आदमी चलाए हैं। अच्छा। फिर नहीं, दुई कुर्सी। फिर लास्ट में जब एकदम बंद करे के है तो एक कुर्सी धरे, दुई मनई ताईं। तो जे बैठ गए उनका बड़ा गिफ्ट मिला, जे खड़ी रहे उनका मीडियम, जे पहले हार गए रहे उनका छोट भर गिफ्ट मिला रहा। सब साड़ी पहरे हैं लगभग ना। मुस्कियात यहाँ फोन हम देख के। वो बंद करे वाले रहे न, वही रोक देते न, बस हम बंद ना के हैं। देखा, अबकी तो हारी है भैया ना? नहीं। नहीं। हाँ, हाँ, अबकी तू हारी है। ऐसे एक चक्कर तू हारे में लगाए दे। यही कहीं गई वो, यही ना बैठ पाई। तो ऐसे कहाँ पीछे से मुड़ के थोड़ो बैठे, वो बतावत रहे। हाँ। फिर चालू। मतलब अबकी हारबू? देखो। अच्छा, गणेश जी की पूजा होत है माँ, हल्दी कुमकुम मा। कितना बड़ा भगवान बैठा है? बड़ा। बड़ा कहाँ? हम आवत रहे, आवत जाइत है तो भीड़ रहत है, देखातिन नहीं। ए, अबकी हार गई मैं। लागत तो बा। अरे। वैसे पहले बैठ ले रहे। हाँ। बीचों में रास्ता ब्लॉक बा थोड़ के हियाँ, थोड़ पीछे के आदमी खड़ा होए के चाहिए। देखा, इतना ही गैपिंग बा बीचों में, देखत हिया? कुर्सी देखत है? ऐसे। एक राउंड हो, अगर एक आगे एक कदम चल गया ना, तो एक राउंड घूम के एक तब कुर्सी बैठे के बा। हाँ। वो पाया तो, ना पाया तो जय श्री राम। अच्छा लगा था लेकिन। अच्छा लगबे कर, माहौल बन जात ना। आज जाबे भंडारा में पूड़ी खाए। बीमार यहाँ जाबे पूड़ी खाए। और कतनी मेहनत करके चलाए हैं। अच्छा। ओकरा सूले जाबे। या कुर्सी लेके जाती हैं यहाँ तो। निकाल नहीं का होई बस। हाँ। एक कुर्सी कम होई गई, अब की मार जा पे लागत बा। ले। ले। काहे का? पीछे बैठी हो का? हाँ। हारी गए, हारी गए, हारी गए। चल, बढ़िया है। जेका हराए रहे, वह बड़ी खुश हो भाई। तो वो उतना दाँव चली रहे हैं।